आज मारी ओकरे भतरवा काहे नाव लाई लू? कहत ही, चला ई घर में देखी केउ होए तो कुछ मिल जाए। कसो भैया? का यार भैया? ए सारे लंगुड़वा कुकुर सारे ज्यादा परेशान कर दिए हैं। लंगुड़वा कुकुर ना भाई। ये है भैया। भैया, भिखारी। भिखारी? हाँ। अरे 52 भिखारी हमें लगे हैं, जात रहे रोज। केका केका देई हम भिखारी का? 52 जने के नहीं जाइन बाबू, हम आए ही होत कुछ दे अनाज पानी खाए भरे का। अच्छा ठीक है, ले ला, ले जा भाई, खाना मत बना यार, खा ले। का आई देता है बाबू? अरे यार, दे तो 4 रुपया और का दे यार। 4 रुपया में कुछ ना होए, कुछ होए, गेहूं वहूं, चावल वावल तो दे। तो का करनो, गोदाम खोले का, जौन तो कम गेहूं चावल दे? अरे तो है बा बोरवा में। अरे बोरवा में धान आटे, अबे खड़ा धान है। अरे उहे दे दे बाबू। अबे दराई ना यही यार। अरे हम दरा लेब। अरे यार बेकार हो गया हमारा यार, यार। अरे जा यार तू यार। दे दे। अरे ना यार, नहीं अब ना, ना यार। आटा उटा तो होए। अरे आटा चावल हवा, हम आपे पेट पाली, का पेट पाली? थोड़े दे दिया। अच्छा भैया, ई मोबाइल दू ठी रखे, रखे दे दे। ले मोबाइल ये ले ले, माँ ले। ले जा, जा, तोका दान दे दे, जा, भागा यार। चला भगवान तोका बनाए रहा। हाँ ठीक है, जा, भगवान बनाए, हम का सब हमेशा बनाए हैं, जा। एक और मोबाइल ये ले लिया। चला ठीक है, का हाँ, जा। मोबाइल। जा, रोज रोज जा यार, पहुंचे रहा था, तो मोबाइल नहीं है, तो हमका कहबे दाल आटा दे जा, जा तो जा। कहा कही भैया? बड़वारी घर आ राजा महाराजा के। हाँ। फुलवारी उलवारी बहुत बढ़िया लागी है। हाँ। आवा चला, देखी तो जो ना कुछ तो आज हियाँ तगड़ा मिलबे करी। अब कुछ देख के मांगू बन गया। आवा। अब भैया, केउ हा घरामा बाबू? ए, हाँ हो। भिखारी है बाबू। भिखारी? हाँ। अरे यार, कबो हमारे दरवाजे पर तो कुकुर नहीं आवे, तो भिखारी कहाँ से आइए? अरे बाबू, कुकुर उकुर तुम्हार बांधे है, कहाँ कुकुर आई है? अरे, CID कुत्ता बांधे, तेरे घर पालतू कुत्ता थोड़ी बांधे यार। CID कुत्ता? कुत्ता ही। और का, तोरे जैसे कुकुर हमारे, तो का मिल जाए। अरे यार भैया, कुकुर बनाए दे, कहाँ को देबे बाबू कि नहीं? अरे जाओ, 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 रुका रहा, देत है तो कतई देत है, दक्षिणवा तो कतई देत है, घबरा जे। अब इतनी दूर आया तो लौटाओ ना। तोका तनक शांति ना मिले, जब देखा तब भिखारी, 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 भिखारी आवत जाबे। ए, चिल्लरवा कहाँ धरे आ जाला, क्या हुआ? हाँ? बाबू तो हाँ का देलवा बहुत ज्यादा। जा इनका 1 रुपया लाके यार। 1 रुपया? और का भाई, तू 50 रुपया लेवइया रहे का? हाँ। अरे यार, 1 रुपया इनका तो भगावा जल्दी यार। नहीं गुस्सा लागे तो भाई फिर गोदे उठा लेगा। भैया, इतना बड़ा मकान है, भिखारी का 1 रुपया दे भगावा था। अरे तोरी। हेलो। हेलो। हाँ, का खाया? हेलो। हेलो। हाँ, का खाया? अरे, ये खाए है टिकिया, चाट, चाउमीन, पकौड़ी सकौड़ी, ये खाए है। अकेले अकेले सब खाए ले। हाँ? तो का करी, तू हुआँ हा, हम हियाँ ही गाड़ी चलावत है। तो लिया जाओ, तो न जाओ का? आए? हाँ। जय लाल जगन्नाथ। क्या सुनता ही ना आएगा? हाँ, तो वहाँ, हाँ, नहीं तो। ये तो पार्टी भाई, ये भतराऊ बिजी है। अरे से बतलात या, भीखो नहीं दे पावत या भिखारी के। तो बता के ना दीजिए। वो भिखारी की। हाँ? मारी ओकरे भतरवा काहे नाव लाइल हो, कुछ मिलबो नहीं भजो ना। झाड़ू झाड़ू मारा जाए। आवा। तू ना ले, नहीं।